एक से भले दुई और दुई से भले तीन। ए भैया, ए भैया, तोहरे लोग या बुढ़िया पे निगरानी रखा और हम जात हई लूट के लाई। अरे सारे, ई बुढ़िया अकेले रहत, ऊपर पपलही है, एकरे घर में तो हमरे लोग कबहू लूट सकित है, डाका डाल सकित है। ले चल, ले चल कैमरा, ले चल वही परधनवा कोरे उड़ा। लेकिन ए भैया, हम काव कहत रहन ना, मुखिया के घर के ऊपर ड्रोनवा उड़ाऊ। और जानत हो भैया, मुखिया के घरे दुबइया हैं दुइ तीन चार ठौर, बहुत माला रखे होइहैं। और जनते हो भैया, माल के हमें बहुत ज्यादा जरूरत है। हाँ, हाँ, तब तू कहते हो, बुढ़िया के घर में घुसी पहले हमई, डाका मारी, सब मलवा तुहीं चोरवाए लिहे हो। ऐसन नाई होई, तीनों जने चोराओ और इकट्ठा करो, और तीनों जने के बराबर बराबर भाग में होई, और तीनों जने में बटी। अरे सारे, कौनी ओर उड़ावत है ड्रोनवा? कौनी ओर उड़ावत है? हम कहते लेके चल, नेतवा के घर कोरिया लेके चल ड्रोनवा। हम ही अपन वाला लेके जाइत है नेतवा के घर कोरिया। नेतवा के घर कोरिया बहुत ज्यादा माल है, जानियो। अरे सरऊ, धीरे बोलो, धीरे। बुढ़िया ही सोई है, कहूँ जाग जाई तो हमरा ही लोग के ऊपर गोहर लगाई। जानियो, धीरे बोलो, धीरे। धीरे बोलो, धीरे। बनत हईन डाकू और एक ठी बुढ़िया से डरात हईन। ए भैया, हम नाई डरात हन, हम जनते हो माल के बहुत ज्यादा जरूरत है, हम जहाँ कहो तहाँ ले जाई अपन ड्रोनवा और पता लगाई और वहीं उतारी। और जानत हो भैया, हमरे कैमरवा में ऐसन ड्रोन कैमरा लागे कि जहाँ माल मटेरियल देखी वहीं जाई और वहीं चुम्मक हो जाई, चुम्मक। और भैया, हमें आधा से ज्यादा जरूरत है। और तीसरी लियो तोहरे लोग, और तीसरी लियो तोहरे लोग, हम आधा से ज्यादा लेबे। ये सारे अपनी आदत से बाज नाई अइहैं और दोनों हमहू के पिटवाई दीहैं। अच्छा भैया, ज्यादा बोलो ना, निगाह ड्रोन पे रखो। हमार गरगरात बा, हमार गरगरात बा, ड्रोनवा गरगरात बा, जात बा, जात बा, जात बा ड्रोनवा। अरे मोरी मैया, ई तो जवन के करहवा मशीनिया हो, दादा रे दादा। अरे अम्मा, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ के आराम से देखो, आराम से। का आराम से बैठे, हाँ? का आराम से बैठे? तुम्हें कुछ पता है भौजी कि आराम से बैठी हो चौकी पे? ई कुल देखे वाली चीज है? जहाँ उड़ावत हन ड्रोन ना, जहाँ उड़ावत हन, वही कुल घर में चोरी करत हन। तोहरे तनके भड्डे ना लागत है। आ ललका भौजी ओ सुगरा भौजी खर्राटा मारे हैं। हम तो गई हो जगाए लाई हो। आ इनके दुइ जनी सोत ही, जगावे नहीं दुइ जनी के। आ जा ये भौजी। का कहू बहिनी, जहाँ उड़त है वही चोरी करत है। अरे दादा, हमें पता नहीं रहा, हम मजा लेके देखत रहना में का। अरे ए ललकी दखिनैया, ललकी दखिनैया, उठ, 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 उठ। अरे ए खर्राटाली भौजी, उठा, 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 उठा। तोहार लइके झुलनिया, लइके चोर। अरे मोर माई, कहाँ लइके हमार झुलनिया, कहाँ लइके, कहाँ लइके? उहे देखो, उहे देखो, चोरवा मशीनिया लगाए बा दहिजरक पूत। उहे देखो, वही में चुम्बक लगाए बाटे, उहे चुपुक के लेके चला जात है। अरे ए ललका जीजी, तोहार झुलनिया नथिया लइके चोरवा। ए ललका जीजी। ओहि रे मोर मैया, कहाँ लइगे? उहे ताको भौजी, उहे ताको, वही पे टांग के लेके जाई, उहे ताको। अरे बाप रे बाप, भागो। अरे ए जिज्जी, ए जिज्जी, भागो हमार जिज्जी, भागो, नहीं चोरवे पकड़ ले जइहैं। ए जिज्जी, भागो जल्दी, भागो दादा। हे भगवान, कुछ ऐसन करो कि इन्हन चला जाए कहूँ अंते। का करी अब हम, हमरे बिटिया के बियाह किहन, यही चीज गहना कुल हम यही रखे है। हमार पाँखी भर गहना बा। दादा रे दादा, हमार जीव तो निकलत बा अब। कहूँ तो कुल चोरा ले गई, तो हम अपने बिटिया ससुराल वालन के का जवाब देब? हे जिज्जी, हमार जिज्जी, तू ही कुछ हिम्मत वाली बाटू, अब तू ही कुछ करो जिज्जी, तू ही कुछ करो। पकड़ो चोरन के, कहूँ न कहूँ यही होइहैं, यही कहूँ लुकान होइहैं। दहिजरक पूतन के पकड़ो जिज्जी, कुछ करो। देखो जिज्जी, कैमरवा लगाए हैं, निशाना साधे हैं जिज्जी, चोरवे निशाना साधे हैं। ना, हम ना जाब जिज्जी, नाहीं तो कहूँ हमहीं पकड़ लीहैं, हम बड़ी डर लागत है जिज्जी। हमरे झिनकुआ के बप्पा के का होई दादा? ना, ना, हम ना जाबे, हमरे बड़ी डर लागत है दादा। चलो बला टली, हमरे कोठरी कोरिया से निकल के ओहरियन गए, ललकी दखिनैया के ओरिया। अरे मोर मैया हो, हमरे कोठरिया गोरिया गए। अरे दादा रे, निसनवा सादे है दादा हमरे कोठरिया में। अरे मोर मैया, जाते बड़की जिज्जी बचाऊ तू। अरे बाप रे बाप,